कहाँ गइन दुइ के दुनो मिले? आय, देखाए नाहीं परत बाटिन। मने खाब बनावे कहे रहेन, अब मोटकी पतोहिया जब सुनी खबवा नाहीं तैयार भा त तिलमिलाई जाई दादा। कहा बहिनी लोग, भैया लोग, अब कहाँ ढूढ़ी हम अन्हरे दुनो मिलन के, कहाँ ढूढ़ी? आय, मिलत नाहीं बाटिन। उ चंपवा कमचोरवा कमवा छोड़ के भागी गई, कमवा छोड़ के। चंपी, ए हमार बिटिया चंपी, चंपा कली बहिनी, कहाँ हई हो रानी बिटिया? इतने प्यार से बोलाई था, यही के नाते भतारी कटौ। एक दाईं तू हमें भेटाई जा भेटाई, त देखा तहरे माई के बार हम बीन लेबै। हाँ, खाली एक बेरी हमरे समनवा तू आई जाओ, हँसत बोलत। ए बसंतिया, बसंतिया ये, कहाँ बाटू हो हमार नानी लोग? आय, घर कमवा कजवा छोड़ छोड़, तोहरे लोग कहाँ बह बिलाई गइउ? अरे जब बही बिलाए के रहा, त कमवा मवा कई के जातिउ, कई के? अरे दादा, अब कहाँ ढूढ़ी दोनों मिलन के, कहाँ ढूढ़ी? अतना कुल कपड़ा परा बाटइ, नानी लोग धोई नाई। गेदहरन के कपड़ा ऐसे सौन सौन फेंक दियत बाटे, ना धोइहैं, हमार कहाँ धोइहैं? हम तो इनके लोगन के नौकर होबे करी ना, लड़कन कपड़ा धोई, एनहु लोगन के कपड़ा धोई। हाँ, नाही त। हाँ? भेटाई जाव आज, भेटाई जा, तब देखा तहरे लोगन के हम कौन दुर्दशा करीत बाटइ। चंपा कलिया, ओ चंपा कलिया, चली आवा हमार नानी, चली आवा। नाई जानत नाई बाटू, नट्टी पे चढ़ी के मारब तुहैं हम। का भैया हमार बूढ़ा, का भई तुहैं? काहे अस बिटियावन के बोलावत बाटू? आय, अब काहे तू एतना लाल पियर भय बाटू दादा गुस्सा मा? आय, मरबू का? अच्छा बोला ना बनवरिया के बाऊ, गुस्सा बड़ा जोरी लागा है। हाँ, एक तो तोहरे ऊपर, तू हमें छोड़ के एन्हे ओन्हे सुनत बाटे तो जाते नहीं सुनते, हमारे जवन मन कही तवन हम करब। हाँ, हमरे बात के बीचे में ना टांग अड़ावा कराऊ। अरे हमार जाने मन रिसियान बाटिउ हमसे, काहे रिसियान बाटिउ हो बनवारी का अम्मा? हे हमारे जाने मन, काहे रिसियान बाटिउ हो, काहे खिसियान बाटिउ? मने का होई गए दादा, हमसे कवनो भूल चूक तब नाई होई गए? बनवरिया के बाऊ हमें मनावत बाटिन, एन्हे लागत है हम इनसे गुस्सान बाटिन, लेकिन बहिनी मौका का फायदा तो उठैबे करब। हाँ, एन्हे मनावे दी तो बाटे, मानब नाई आज। मान जाओ हो, हे हमरे सपना क रानी, मान जाओ, का बात है, काहे गुस्सान हयू? हाँ, लगाओ, लगाओ और तेल बुकवा लगाओ, लेकिन मानब नाई। का बाटे, का बाटे हमरे लगे, हाँ? तेल बुकवा लगावत बाटे, संझम चला जाओ, जैसे तू बाटे, वैसे तोहार बिटिया बाटी नी, यक्कौ हाथ कतर नाई हिन यक्कौ। अरे हमार बनवारी के अम्मा, तू हमसे काहे गुस्सान बाटू, हमसे काहे नाराज बाटू? बिटियन के हेरत ही तो हम बताइत बाटे बिटिया कहाँ हई, कोई लग घरे गा बाटी, जाओ कोई लग घरे मिली जइहैं मिली, लेकिन ऐसे हमसे ना गुस्साओ। बड़ा जोर हमरे रिस लागत बाटे जब तू हमसे गुस्सात हयू। हम का करी, तोहरे रिस लागत बाटे। हटा, हटा, हमरे भूख लाग बाटे। हैं, तोहरे रिस लागे या किनारे लागे, लेकिन हमरे भूख लाग बाटे ना, हमरे बर्दाश्त नाई हुई। आ तोहार बिटिया जौन बाटी, तोहार धिया लोग बहुत बरिया, बरिया गा बाटी। हाँ, अब्बई देखा वनी के लोगनी के हम चर्बिया बगारित है। नहीं तो बाटे बनवरिया के बाऊ, हमार हथवा छोड़ दियो, छोड़ दे, नहीं जानत नहीं बाटे, हमसे बुरा केहू होई नहीं। गंगाराम के बिटिया के तू कम में समझ लिया है, गंगाराम के बिटिया कम में नहीं है, जाने कि नहीं है मुनीराम? लेकिन ते हमसे इतना नाराज काहे बाटे, ऐसा खफा खफा हमेशा रहत बाटे, कौन गलती भय बाटे हमसे, बताई देता तो आपन गलती हम सुधारते नहीं। हम वहीं किनारे बैठ के गलती सुधारब, हम नहीं बतावे बतावे वाली बाटेन। हम तो जाई तो बाटे चंपा कली के अच्छे से अहरब, जब खाब बनावे कहे बाटे तो जियरा लुकुआई के, गे बाटी कोयला किहाँ बैठी हई, आज वहीं पटक पटक मारब। काहे, काहे या बनवरिया के अम्मा ते हमसे रिसियान बाटे? अरे रिसिया, खिसिया ना हमसे, तोहरे मन से अधू होई दादा, हमसे रिसियाबे तो कैसे काम चली? का भा दीदी लोग, का भा, काहे नहीं खात हई, मुँह नहीं देखत हई? अरे तोहरे लोगन के हतन सुंदर नहीं बाटेन, मुँह ना ताकब दादा, हमरे लाज लागे लागत बाटे। या बहिनी, गोरहरे रहे नहीं कुल हुआ त बाटे, ढंग गुन हुए का चाही, है नहीं तो। बहिनी, आज से पहिले तोहरे केतना सुंदर मेहरारू देखे नाई रहेन। हाँ, हाँ कोयला बहिनी, हाँ, सुरतिये नाई मेन हुए, सिरतिये हुए का चाही, जवन तोहरे में कूट कूट भरा बाटे, तबे तो तोहर सास ससुर तुहसे खुश रहथिन हमेशा। अरे दीदी, रहाई देव, रहाई, इतना तारीफी ना कराओ। खाई ले हाली हाली मछरिया जौन दिहा बाटेन, नहीं जो हमार बूढ़ा देख लीहैं ना, तो जानत नाई बाटे हमार जीभ दुश्वार कई दीहैं। हम्मे कहत बाटी केहू कौनो चीज दियौ ना, तो तुहैं नाई देत बाटे तो तुहू ना दियौ। लेकिन बहिनी का करी, हम बाटेन दिल के साफ, जब हमरे आगे केहू आई जात बाटे तो वन्हे हम लइके पकड़ाई दीत बाटे, खाओ पियो आपन मौज मस्ती कराओ। खाई लो खाए, हम तो सुने रहेन कि बड़की भौजी जवन बाटी तोहरे लोगन के खाब पानी नाई दिया थी टाइम टाइम पे। अब का बताई, जवन सुने बाटी ठीक है सुने बाटी। अरे हमार माई जवन बाटी वनहु भौजाई के बस में आई है बाटी। हाँ, हमन से दिन भर काम करइहैं, दिन भर। मने तुही बताइयो बहिनी, हमरे इंसान होई, गाय गोरू थोड़ी ना होई, बैल वैल थोड़ी ना होई कि हमेशा हर नौधी हमेशा। ये हमार कोयला बहिनी, हमार भौजाई, तुही तो एक ठो जनिहैं। ई तो दुनिया के रीत होइगा बहिनी, रीत। हम तुहैं मानब त तू हम्मै मनबू। मतलबी ना ई दुनिया होइगा बाटे, मतलब मतलब से सब काम करत बाटे। त तहरा लोग भौजाई लोगन के तनी प्यार मोहब्बत से राखो। त बहिनी, हम्मे तुमसे ई उम्मीद नाई रहा। अरे, अब अंधन के वाली करी, अंधन के, जौन अड़वे अड़वे खाई लिया थी, नंदियन का पूछत तक नाई हिन बहिनी, पूछत तक नाई हिन। वंधन के वाली हम करिया जाब। अरे बहिनी, तू हमार भौजाई से बढ़ी के रही, लेकिन तू ई बतिया बोल के हमन के जियरा दुखाई दिहू। अरे नाही, नाही, हमार उ मतलब नाई रहा। राछाछिन हुए वंधरे, राछाछिन, या बहिनी। हाँ, अब वंधन से बड़ी डाइन हमारे अम्मा हई। वन तब सबसे बड़ी डाइन हुए। वही भौजयन वाली, वही भौजयन वाली। कबज हमन वाली करें, कबो। काव कहे डाइन होई हम? हम डाइन होई रे? त तोहरा नट्टिन हो, नट्टिन हो रे चुड़ैलिए, नट्टिन। आई गई चाची, आवा, आवा, बैठा, तोहरा बेटिया खात बाटिन मछरी, तुहू बैठ जा, तुहू खाई लियो, खाए। करे पतहिया, तो कई मालूम नाई बाटे कि तोरे घर के अभी गर्जनवा तोर सास हुआ है, तो ऐसा गैरू नथु खैरू के बलाई के खाब वाब न खवावा कर, नहीं जात नहीं बाटे, झोटा उखरी जाई तोरिया का दिन। लियाओ, अब लियाओ, मने यानी के लिए तो आइरू गैरू नथु खैरू होबे करी, दूसरों के लिए होई गयन। ले भौजाई, देखियो, देखियो हमरे अम्मा के चाल। ए चंपा बसंती दीदी लोग, हम अब का बोले जाई? तोहरे घर के मामला हुए, तोहर महतारी हुए, तो तोहरे लोग नुबकावा तोहरे घर के मामला। हम बीच में जा परब तो जानत बाटे हमार सास कितनी कंजूस बाटी। कहा, तोहरे लोगन ऐसा घर कमा छोड़ छाड़ के आए बाटियो, बैठ के खात ही खाती, बहुत होशियारी दिखावत बाटियो नहीं? का कोइला बहिनी, ई तो बहुत गलत करत बाटियो। हमार सास हई अब्बे, बिना इनसे पूछे पछोरे एक ठो मरचा केहू के दई दी, तो वही मरचवे घतन हमन के खूब गरियइहैं तीखी तीखी गारी। आ तू ऐसा बैठा चाहे जगह खवावे लागत बाटियो। अरे दादा, अरे दादा, हमरे सास से ना कहि दिया यानी कई लोग। हे बहिनी लोग, जाओ, उठो, उठो यहाँ से, जाओ, जाओ दादा। अब आज के बाद हमरे घरे देखाए ना पड़े तोहरे लोग। आई गयू, आई गई घूटा हो, तुहू घूघूट काढ़े काढ़े दूसरे घरे पहुँची गयू। आय, अरे पतवा हो, छोट पतवा हो घरा के, घर से बहरवा गोड़वा ना निकारो, जानियो कि नाई? हमार पतवा हो हुए, जहाँ हम जाबे, वहाँ ई जाई। तोरे का जात बाटे रे, भतारी काटी, तोरे का जात बाटे? नहीं संझा में उठे, नहीं उठे, भूख लाग बाटे, त चाप लिहे, तोरे त ढीढ़ा भरी गया होई। चल जल्दी से बनाओ खाब, चल, चल खाई हम। और हाँ, संझा में चल बनाई दे बनाए, बुढ़ऊ भूखान बाटिन, तोहरे लगन के काव, चाहे जकरे की हटबू मांग मांग के खाई लेबू मंगती नहीं औलू, लेकिन हमरे ना इतनी जरी पाखी बाटेन कि दूसरे के घरे जाई मांगी तब खाई। हमरे मंगती न होई त मंगती नहीं है, सही जानियो कि नहीं? कम से कम तोहरे लगन के घतन काम कै कै त नहीं मारी त बाटे अपने नंद लगन के, आय? मांग मांग खाई ली त बाटे मांग मांग। अपने नंदियन के इतने प्यार से बैठा खवाई त बाटे अपने घर, आ यहाँ आए बाटन त तोहरे लोग हमसे काम करवावती हियो। हाँ? हे बहिनी, बिना काम करे केहू को फल नाई मिलत बाटे। अगर चाहत बाटे मीठ मीठ फल मिले कि आए ना, त जाव अपने माई दादा के सेवा करो, भौजाई के सेवा करो, तबे मेवा खाए के पइबू। नाई चले रे भथुए, नाई चले, अबहिन ताकत बाटे सूसे घातन। चला ना पकड़ के घोड़नसिया छेद छेद दिया बे।